अरे पुजारी बाबा, इस दुनिया में सबसे बड़ा कौन है? बेटा, मंदिर सबसे बड़ा। जब मंदिर बड़ा तो धरती पे कैसे खड़ा? धरती सबसे बड़ी। जब धरती बड़ी तो शेषनाग पर क्यों खड़ी? बेटा, शेषनाग बड़ा। जब शेषनाग बड़ा तो शिव के गले में क्यों पड़ा? शिव बड़ा। जब शिव बड़ा तो पर्वत पर क्यों खड़ा? बेटा, तब तो पर्वत बड़ा। जब पर्वत बड़ा तो हनुमान जी की अंगुली पर क्यों पड़ा? Oh no! तब तो हनुमान बड़ा। हनुमान बड़ा तो राम के चरणों में क्यों पड़ा? Oh my God! Ram बड़ा। जब राम बड़ा तो रावण के पीछे क्यों पड़ा? What? अरे मेरे बाप, बता कौन सबसे बड़ा? पुजारी जी, इस दुनिया में जो पी के अपनी टांगों पे खड़ा, वही सबसे बड़ा। सही कह रहे हो बेटा, तब तो तुम ही सबसे बड़े हो। तो दोस्तों, चैनल को सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक और शेयर करना ना भूलें।